अवधी चैनल के कार्यक्रम डॉक्टर की सलाह से हमार यानी शैलेंद्र मोहन तिवारी के सादर जय राम। भैया, आज हमार विषय है कोरोना से बचाव कैसे किया जाए। आप सब लोग जनते हैं कि कोरोना के कौनो इलाज तो बाय ना, ये हमारे बचाव ही एक है सब कुछ है। यानी बचाव कइ लिहा तो समझा ठीक है, और बचाव ना किया तो मामला गड़बड़ है। बचाव में भैया, अब हम आपका क्रमवार एक चर्चा करी थे कि जो सबसे ज्यादा जरूरी है, ओका सबसे पहले। तो सबसे ज्यादा जरूरी है भैया सोशल डिस्टेंसिंग। सोशल डिस्टेंसिंग माने समाज से दूरी। पहले बड़े बुजुर्ग कहत रहे कि समाज से मिल के रहा, बहुत प्रेम भाव बनाए रहा। तो भैया, प्रेम भाव तो बनाए रहा, लेकिन फरके फरके, दूर दूर, बहुत नकचे ना जा भैया। और जैसे नकचे गया, वैसे मामला गड़बड़ाए। तो कहीं भी, चाहे अपने घरे है, चाहे बहरे है, पहले तो कोशिश करे के बा कि घर से बहरे ना निकले। घर में मने चार परानी है तो मालूम बा कि सब मनई स्वस्थ बा, तो चाहे जैसे उठा बैठा, लेकिन घर से बहरे जात है तो बगली से कौन मनई जात बा, वो कहाँ कहाँ से आए बा, कौन बीमारी, कौनो पता ना है। तो भैया, ये हमार सबसे ज्यादा जरूरी बा कि कम से कम 4-5 फुट की दूरी बनाए। दूसर सबसे ज्यादा जरूरी काम बा भैया, हाथ धोना। हम लोगन के आदत है भैया, हमरे सब कहूँ जाई थे तो कुछ न कुछ छुआ करबे, छिड़का करबे, देखब का है, का नाय है। कहीं ना कुछ है तो रेलिंगे पकड़े खड़ा ही, ना तो हिलावत ही कौनो चीज। एक प्रवृत्ति है भैया मनई के। तो हमा ई बा कि अगर मान ले कोई कोरोना से ग्रसित आदमी हुआँ छींके बा, हुआँ ओके ड्रॉपलेट्स कहा थी, माने बबल्स यानी राल और कफ के छिड़क देहे बा कहूँ, और अगर लगा बा, आपके हाथ में लग गए, और फिर कहूँ खजुआया, ऐसे ऐसे किहा, ऐसे किहा, तो मुंह में चला गया, तुरंत हो जाए संक्रमण सांस नली में अपने। तो अन्नासो, माने घंटा 2 घंटा बीत गए, तो घर में आया तो चला कौनो बात ना है, लेकिन बहरे आओ, घरों में आया तो थोड़ी देर बाद कोशिश करा कि हाथ जौन बा धोए ले के बा। वहमा विशेष ध्यान रखे के बा कि साबुन से हाथ धोए के बा भैया, कम से कम 2 मिनट तक धोए के बा। माने आधा मिनट हाथ लगाया, वैसे तो 20 सेकंड पर्याप्त है, लेकिन लगाया ओका मल्या थोड़ा सा तौलिया उलिया पोछा मिलाए के 2 मिनट मान के चला। तीसरा भैया, सबसे ज्यादा जरूरी बा कि भीड़ भाड़ से दूरी। मान ले कौनो जरूरी काम बहरे जाए पड़त बा, तो जहाँ बहुत ज्यादा भीड़ बा, जहाँ बहुत ज्यादा लंबी लाइन है, कोशिश करा उसे बच के रहा। काहे से भीड़ में रहबा तो कौन मनई बगल से धक्का दिहिस और कहाँ से आवा। जैसे भीड़ में यस बा कि मान ले कि वो छींक दिहिस तो दूसरे कान्हे पर गए बा और वो तोहरे बगल से निकल आओ, छुई गए और कहूँ लाग गए, तो कहे के मतलब बचावे एक इलाज हो। तो भीड़ भाड़ से एकदम दूरी बनाए रखे बा। चौथा भैया नंबर आवत है फेस मास्क, मुंह में बांध। तो फेस मास्क बहुत ज्यादा जरूरी ना है, अगर भीड़ से दूरी बनाए है, सोशल डिस्टेंसिंग बा, साफ हो करते हैं हाथ हो, तो मास्क लगाओ बहुत जरूरी ना है। लेकिन मान ला जाहिन परत है, कहूँ छोटो मोट काम है, सब्जी लेके, दूध लेके, किराना के सामान लेके, तो कोशिश करा कि मास्क लगाए जाओ। मास्क कौनो बहुत विशेष काहे से कि सुना है कि हम बहुत एक जौन साइज है, एक 400 माइक्रोन के आसपास होता है। तो कपड़ा भी है, अगर दोहरा और बीच में नैपकिन लगाए है तो बांध सकता है, उससे काम चलता है। एक बात और भैया, हमार ध्यान रखे बा, जैसे हम लोग मोबाइल भी यूज करते हैं, मोबाइल में बतावत हैं विशेषज्ञ कि एकरे स्क्रीन पे बहुत देर तक ई वायरस जिंदा रह सकत है। वैसे तो हम लोग अपन मोबाइल दूसरे के ना देत, लेकिन कहीं कहीं आदत है कि मोबाइल दे देत, कहूँ उल्टा दे दें, सीधा दे दें, अगर वहाँ पे लाग गए तो बहुत देर तक वहाँ वो जिंदा रह सकत है। तो कोशिश करा कि अगर कहूँ बहरे जा तो लौट के आए के बाद मोबाइल भी अपन सैनिटाइज कर दे, वो का निरमा साबुन में तो धोए ना सकते। तो लेकिन ये बात कि वो सैनिटाइजर जौन बा डाल के या हल्का सा निरमा जौन बा रुई से करके और पोंछ के का साफ रखा बढ़िया, ओकरे बाद हाथ अच्छे से धोएला तो ठीक है। और भैया, आप विशेष ध्यान एका देख बा, जैसे बहरे से हमरे सब सामान लेके आए थे, तो मान ला पैकिंग सामान, दूध लेके आवत है या सब्जी लेके आवत है या फल लेके आवत है, तो एका कोशिश करा जाए कि जैसे ले आवा तो धोए जाए। और सबसे बढ़िया धोए तरीका है निरमा पानी हुए, और पैकिंग सामान डाला जा सकत है, चावल और आटा तो डाल नहीं सकते, तो ओका तो कोशिश करा कि अपने घर में पहले से रखे है, ओका यूज करा। और जौन पैकिंग सामान लावत है या सब्जी लावत है, फल लावत है, तो ओका निरमा पानी में धोएला। फिर एक कहा था रनिंग वाटर, बहते पानी में धोएला, ओकरे बाद धइला, आप आराम से ओकर यूज कर सकत है। बहुत जरूरी, कंपलसरी ना है बा, काहे से कि देर समय तक यूज किया जाता है, ज़्यादा देर बाद यूज किया जाता है तो अपने आप दूसरा हो जाए। लेकिन बचाव को चूंकि हर बिंदु पे चर्चा हो जाए तो ज़्यादा ठीक है। अब अगली बात है भैया, जैसे कुछ मनई हैं, अपने साथी हैं जे ड्यूटी करते हैं बहरे, मान लिया सिपाही हैं या डॉक्टर के लोग हैं या स्वास्थ्य से जुड़े और तमाम लोग हैं, ये सब जौन बा लंबे समय तक बहरे रहते हैं। तो ये सब जब बहरे से आवें तो अपना कपड़ा जौन बा जरूर बदल लें। जैसे घर मा घुसे से पहले, काहे से कि लंबे समय तक रहे तो कहाँ टच होइ गए, कहाँ छुई गए, तो घर मा घुसे से पहले ज्यादा अच्छा रहे कि बहरे एक बाल्टी निरमा भे धरे या सर्फ, कोई भी डिटर्जेंट, और अपना कपड़ा निकाल के धीरे से ओमा धे दे और बहरे आए के फिर आपन हाथ पैर बढ़िया से धुल के और साफ होइके फिर आपन अपने घर मा रह सकत है। तो ये चीज जौन बा बहुत जरूरी। एक चीज और भैया हम कहबे कि जैसे इलाज कोई है ना, तो बचाव में जो हम अगर अपनी इम्यूनिटी का बूस्ट कर सकित है, अपने रोगों के लड़े की क्षमता, रोगों से लड़ने की क्षमता अगर हम बढ़ाए सकित है, तो यह भी एक बचाव के तरीका जान रहा हुए। तो यहमा जैसे खट्टा फल के प्रयोग, विटामिन सी वाले फल के प्रयोग, जैसे आंवला कोनो भी रूप में ले सकत है। आजकल संतरा और जौन बटे अंगूर है और नींबू है, एकर सबके प्रयोग अगर करा तो आहार दिनचर्या के नियंत्रण, नियम ठीक से रखा, सही समय पे खा, सही समय पे सोआ, सही समय पे उठा, थोड़ा बहुत घर मा व्यायाम करा, थोड़ा बहुत योगा करा, तो एसे इम्यूनिटी बूस्ट होइ जात है। इम्यूनिटी बूस्ट होए से जौन बा रोगों से लड़े के क्षमता बढ़ जाए, तो अपने आप जौन बा ऐसे बीमारी से बच सके। तो आशा है भैया आप लोगन के जानकारी फायदा दे और आप एका लोगन का बतावा भी जाए, बढ़िया लाभ मिले।